अरे गुरुजी, ठंडिया तो ढेर परे लाग है भैया, ठंडी कपड़ा पहिरो यार। तू तो टी शर्ट पैंट पहिर के घूमत हो, तिनका काने वाने मुफलर बांध लीन करो, नाही तो जाड़ धई के हूल देई। जाड़े के मारा मनई बड़ी मुश्किल से बचत है यार। गुरुजी, लड़कवन का का होई, तिनका अपन ध्यान रखा करो, नाही तो ठंडी में निपट जाबो। का करी खेलावन काका, कहाँ से कपड़ा खरीद ली? हम जनता इंटर कॉलेज के गुरुजी हुई, हम 5-6 हजार रुपया खर्ची दिन भर काम करी थे, अपने इच्छा से हम 1 रुपया के टाफी खरीद के नाई खाए सकीत। जो अगर खाई लिए तो हमरे लड़के भूखे मरे लगे हैं यार। हमरे ना जाड़ लागत है, ना गर्मी लागत है, ना हमरे ठीक से भूख लागत है। खाइत वाइत नाई, हम हवा बयार पीत है। कौनो मेर आपन दिन काटी तो बेरोजगारी के। 5-6 हजार रुपया तुम्हें मिलत है, 6-7 हजार रुपया तो नरेगा में मजूरी करे के मिलत है। भैया, 200-250 रुपया रोज ही है, कैसे बात करत हो? ऐसा है गुरुजी, झूठ ना बोलो। हमार नाम चिरौंजी लाल है, हम जर खोद डारित है, हम थाह लगाई लीत है। झूठ ना बोलो गुरुजी। हम झूठ काहे बोलब चिरौंजी काका? पता कइ लियो तू, हमार हालत नरेगा के मजूरन से बदतर है। उनका तो बढ़िया है, कम से कम साग सब्जी खर्ची रुपया तो पाई जात है। खाइन पीन और सोइन मौज से। फरुओ भांजे लायक नाई बचन हम। पोस्ट ग्रेजुएशन कई के कौनो मेर हम जीत खाई था, जिए खाई दियो। न सरकार का हमार सुधि है, न जनता इंटर कॉलेजन का हमार सुधि है। भुलाई चुका है, हम खाली एक मतदाता हन और हम जनता इंटर कॉलेज का मास्टर हन। इससे ज्यादा हम कुछ नहीं हन। और बेइज्जत ना करो हम ई समाज में। अरे गुरुजी, बुरा ना मानो, हम आपका दुखी करे खातिर ई सवाल नाई किहन है। जैसे हमें खुद अटपटा लाग कि इतने कड़ाके के ठंडी में तू टी शर्ट पैंट पहिर के आ हो पढ़ावे, यका देख के हमसे रही नाई गए, एक नाते हम पूछ लिहन है, बेइज्जत करे का कौनो इच्छा नाई रहा। काहे यह देश के शिक्षा व्यवस्था सुधरे? 5-5, 6-6 हजार में पोस्ट ग्रेजुएट बेचारे मजदूरों से बदतर काम करत हैं यहाँ। ओकरे बाद में सब उम्मीद राखत हैं लड़कन का घोर के पियाई दियो, मास्टर लोग एकदम बलस्टर होई जाएं। अपहर जितने जिम्मेदार हैं सबका ध्यान देक चाही। यह मेर का कैसे चली? केउ सुने वाला नाई बा चिरौंजी काका, केउ जिम्मेदार है ते तो जैसे काने में तेल डाल कर कुछ सुनते नाई है, ना कोनो चीज की परवाह है नाई है। 5-6 हजार के तनख्वाहे पर लाइन लागत है, अभी हाल है। पद खरती पाँच-पाँच, छह-छह जने आवत हिन इंटरव्यू दिए खरती। अच्छा गुरुजी, देखो ये है, तोहार तकलीफ देख के हमार आत्मा रोई दिहिस। और काव कही, कुछ कहा नहीं जात बा। ये बात पर बस ये कहा बा कि ये सब इंसान हुए, कुछ रहम खाई जाओ इनके ऊपर। सीमा से फादिल अगर रबड़ का दबावा जात है तो वो अपने स्थान पे आए बंद कर दिया था। इनके लोग से का उम्मीद आप लोग करत हो? ग्रेजुएट और पोस्ट ग्रेजुएट की अच्छी खासी डिग्री लिए के बाद में तो मजदूरी करे, धिक्कार है ऐसा शासन पे। नाही काका, खाली शासन सत्ता जिम्मेदार नाही है, खाली जे विभिन्न विद्यालय हैं, जेकर खुद का प्रबंधन सिस्टम बेकार है। ये लोग शिक्षा जैसे पवित्र काम का व्यवसाय का जरिया बनाए लिए हैं। अब शिक्षा व्यवसाय है, वहाँ कंपटीशन हुआ है, अब तो ये हाल ही है। अब बताओ, ये बात काव कह दी, कुछ कहा नहीं जात है हमसे। अच्छा काका, हमरे क्लास का टाइम होता है, हम चले दियो। कुल बात अपने तक सीमित रखो काका। नहीं, नहीं गुरुजी, ये टेंशन ना लियो। तू काम करो अपन, ई बात का फैसला जनता करी। जे केहू भी इनके वीडियो देखो तो इनके दर्द समझो, इनके वीडियो का व्यवस्था के जिम्मेदार लोगों तक पहुंचाओ। वह सब शर्म करें इनका स्थिति देख कर। कुछ तो इनके लोग के भलाई के लिए कह दिए कि सम्मानित जिंदगी जिए। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो, कमेंट करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखत पइबो।